से कटे। दोनों बेटवन का पढ़ाई लिखाई दिहन, दोनों का सर्विस लागी गए, दोनों बेटवन का बियाह कई दिहन, दोनों पतोह आवे लागिन। अब त बहिनी बना बनावा मिले रोजे नीक नीक, अब बैठे बैठे खाब, अब मजे से बैठ के इहे टीवी देखब। बड़की पतोहिया त बहिनी 2 साल से आवत जाती बा, और छोटकी को बियाह होई गबा, वही विदाई नाई कराए है। अब इहे बड़कू जवैया यहाँ शहर, उनका पोस्टिंग होई गबा कौनो दूसरे शहर में, अब आपन मेहरारू लइके चला जइहें, तब वही लागे छोटकी को विदाई कराई लियब। आए जाए बहिनी, अपन घर दुआर संभारत जाए, हमहू कुल जिम्मेदारी से छुट्टी पाई। आवे चाहे सिरजे बनावे चाहे फूके, हमसे मतलब नाई ना। जो बहुओं के गुण गाती है वो सासू मौज उड़ाती है। जो बहुओं के गुण गाती है वो सासू मौज उड़ाती है। बिस्तर पर खाना गरम मिले और चाय मिले उन्हें हाथों में। बिस्तर पर खाना गरम मिले और चाय मिले उन्हें हाथों में। फिर चाय की चुस्की ले लेके वो मंद मंद मुस्काती हैं। फिर चाय की चुस्की ले लेके वो मंद मंद मुस्काती हैं। जो बहुओं के गुण गाती हैं वो सासू मौज उड़ाती हैं। मम्मी, ए मम्मी। का बा भैया? ए मम्मी, छुट्टी हमार खतम होइ गए, फोन आए रहा थाने से, और कल से हमें ड्यूटी ज्वाइन करे के बा, तो आजे हमका निकरे के पड़ी। अरे हमार लाल, ई काव कहत हा? अबहीं कहाँ कई दिन भा तुहका आए, इतनी जल्दी छुट्टी खतम? अब का करबू अम्मा, अब ड्यूटी तो ड्यूटी हुअत है ना। अब हमरे सबके ड्यूटी में इतना छुट्टी कहाँ मिलत है कि महीना 2 महीना घरे रही। बस 4-6 दिन के छुट्टी मिल जाए, जान ले उहै बहुत बा। अरे भैया, हम तो सोचे रहन इतना दिन के बाद आए है, अब की गणपति के मेला वाला देख लिया बा, दुर्गा पूजा देख लिया बा, दशहरा के मेला देख लिया बा, तब वही लागे जाबा। इतना जल्दी छुट्टी खतम होई गई? 2-4-6 दिन और रुकी जा भैया, सहिना क पाता तैयार भवा बा, लाई सहिना वहिना बनाई दी, खाई लिया, दाल भियाई दी, बड़ा बनाई दी, दही बड़ा खाई लिया। अबहीं तो कहियो कुछ बनाए के खवाबो नाई किहन हमार लाल, इतना जल्दी तू चला जाबा? अरे अम्मा, रोज तो एक न एक आइटम बनाए बनाए खवावत ही तै हमका। कहियो फुलौरी, कहियो पकौड़ी, कहियो सेवई, कहियो खीर। पूड़ी पकौड़ी खाए खाए देख माई हम केतना मोट होइ गएन 5-6 दिन में। अबहीं कहत है कुछ बनाए खवौबे नाई किहन। अरे हमार लाल, ऐसा नाई कहे के चाही, आपन देह अपने नाई हहकारे के चाही, नाई नजर ही लागी जात है, आपन नजर अपने के लागी जात है भैया। अरे अम्मा, अगर आपन नजर अपनेन का लागत हुअत मनई का, तब जवन जात है योगा करे, जिम करे, पैसा खर्च कई के दुनिया भर के दवाई खाता है पतराए के ताईं, उ नजर लगाए न लेते अपने पतराए जाते। नजर वजर कुछ न लागे मम्मी, देख हम केतना मोटान है, और थोड़ थाड़ दुबराइन जाब त काव होई जाए। मने हमरन पेटे के बच्चा तू हमहिन का सिखौबा? हाँ भैया, भाई 2-3 दिन और रुक जा भैया, तब वही लागे जाया। जाई पाता तूरी लाई आज, दाल भियाई दी, सहिंदा बनाई दी, ओका खाई लिया। और तोरे काकी के भैंसिया लागत है, बिहान कह दी दही वही जमाई दई है, माठा मार दई है, और लाई के रायता वायता बनाई दी, रायता खाई लिहा। अही कई आइटम बचा बा, कुल बनाए खवाई दी भैया, तब वही लागे जाया। अरे अम्मा, तुअर बस चले तो हमरे सबके खवाए खवाए तुरंत निकारी दे। लेकिन अम्मा, रहाई दे हमें मोटुआवे का। अगर तैं ज्यादा खवाई देबी ना तो हम मोटाई जाब ज्यादा, और मोटाई जाब तो कैसे दौड़ पाउब, और ना दौड़ पाउब तो चोरवन का पकड़ब कैसे? अरे का बा भाई, कवन डिस्कस चलत बा माई पूत मा? पापा नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। देखत हा झिनकुआ के बप्पा, कहत हई भैया अबहीं 2-4 दिन रुक जा, सहिंदा वहिंदा ले आई बनाई दी खाई लिया, रायता बनाई दी खाई लिया, तब वही लागे जाया। तो कहत है नाही मम्मी आजे जाए के परे। पापा, फोन आए रहा थाने से, हमार बुलौआ बा, सबेरहिन से बिहान हमार ड्यूटी चालू बा। अब मम्मी के देखा था, मम्मी कहत है नाही जाइन का नाई ना, अबहीं 4-6 दिन रुका। अब पापा तुही समझावा मम्मी का। अरे मालकिन, नौकरी का नौ काम हुअत है, अब तोहार सहिंदा पकौड़ी खाए के ताई थोड़ो रुका रहिहैं गेदहरई। अब ड्यूटी हुए, ड्यूटी टाइम पे ज्वाइन करे के पड़त है, ना फिर दिक्कत ही होइ जाए। हम कही थी तुहका के बलाइस ही, तू हियाँ चला आया। जवन बात कहि देबा कि जहाँ काम बनत रहे उहो बिगड़ि जाए। अरे मम्मी पापा तो हइये यहाँ है ना, यनहीं खवाओ खूब सहिंदा पकौड़ी रायता, तउने पापा मोटाइ जाए, पापा के बढ़िया तुअंद निकरि आवे। अरे भैया, इनका चाहे महीनवा भर के रसनवा एक्के दिन में खवाई दियब, तबो न ये मोटइहैं। अरे रहइ दिया मलकिन, हमें मोटाइन का नाई न, हम ऐसन भले है। अच्छा मम्मी, अब मुँह ना लटकाओ, चल खुशी मना के हमरे जाए के तैयारी करू। अचार वचार बनाए होए अम्मा, तो एक आध डिब्बा दइ दिहे, एक डिब्बा आमे का अचार दइ दिहु और नींबू वाला अचार दइ दिहु अम्मा, पेट वेट सही रहत है नींबू का अचारवा खाए। और घिया धरे होए त अम्मा दइ देहे एक आध किलो, एक डिब्बा में भर के। अ माई, अचारवा तिनची सही करे देहे, काहे से तोर पतोहिया अब की जाति बिया। अरे भैया, ई का कहत है? तहिका जाए के बा त तै जा, पतोहिया काहे लइके जाबे? हे मम्मी, अब की हमार बड़ी दूर पोस्टिंग होइ गए बा, आवे में 3-4 दिन लाग जाए हुआँ से। तो इतनी दूर के सफर में कहाँ हम तीसरे चौथे महीना आइ पाउब? अब 2-3 साल बाद आउब इकट्ठे। अरे भैया, इतना इतना दिन ले ना आउबा, कैसे हम जियब तुहका बिना देखे? अरे माई, एकर टेंशन काहे लेहे है तै? आजकल डिजिटल जमाना बा, वीडियो कॉल फोन लगाइ लिहो, बतलाइ लिहो अब रोज। हाँ ठीक बा, लेकिन तब्बो त पतोहिया काहे लइके जात है? जानत है माई, पहिले जौने थान हम रहेन, ओकरे बगलिए रेस्टोरेंट रहा, अपन वहीं खाए पी लियत रहन, कमरा पे सोए जात रहन। लेकिन अब की जहाँ पोस्टिंग भय बा मम्मी, हुआँ रेस्टोरेंट होटल तो छोड़ दिया, एक ठू छोट के ढाबा तक नाई न। कम से कम 2-3-4 कोस जाए तब कहूँ बाजार ही परत है, सर सामान खरीदे के ताईं। और जानती नहीं है माई कि हमें रोटी सोझे बेला आवत ही नाई, दाल भात कुछ नाई बनावे आवत, खाली खिचड़ी छोड़, खिचड़ी खाली बनावे हमें आवत है। तो अपन ओनहु रहिहैं तो खाना वाना बनाए के देइहैं, अपन हम ड्यूटी करब। आ जरा जा, यही ले भले तहन नौकरिये ना लागी हुआ तब ठीक रहा। हाँ, नहीं तो कम से कम हमरे आँखिया के सामनवा त रहते। अरे जाए दिया मालकिन, अब नौकरी लाग बा, 2 पैसा कमइहैं न लड़िके, तब का यहीं घर में बैठे रुपया मिलत है? अब बेटउआ के दिक्कत बा बनावे खाए में, त लइ जाए दिया पतोहिया का, काहे परेशान है तू? इनको बप्पा ज्यादा बोले न, बताई देत हई, हाँ। तुमका तो कुछ करे के न परे, बना बनावा पाई जाबा, खाई लेबा, मांजी, धोई, सैती, कुल करे के तो हमें परे ना। अरे मालकिन, काहे चिंता करती है? बड़की पतोहिया चली जाती बा त जाए दिया, अगले महीने में छोटकी के पठौनी कराए लिहू। हाँ, मम्मी पापा सही कहत हैं। अब बियाह भये 3-4 महीना होइगा, विदाई कराए लिया, हमें अपने घरे रहें। अब हमें बड़ी दिक्कत होइ जाए मम्मी, तबे हम लइ जात हई, नाहीं लइके जाइत ना। ठीक बा बेटवा, कौनो दिक्कत ही नाहीं ना, जा दुनो परानी अच्छे से रहा। अरे मम्मी, काहे मुँहा फुलाए है? चल जल्दी हमार पैकिंग वैकिंग कराओ, अचार वचार भर डिब्बा में। चला ठीक बा भैया, जब नाहीं मानत है तो फिर जा लइके। जाई देखी तोर पतोहिया तैयार भई कि नाहीं। हाँ तो जात है तो वहीं कह दिया, वहीं टाँड़ा पे डिब्बा में भर भर धरे है अचार। आमे के बाटे, कटहरे के बा, नीबुआ के बा, अमारे के बा, आंवरा के बा, कुल बने बने धरे ही, जौन मन कहे तौन धइ लिए, वही बैगी में लइके चली जाए। और वहीं घियौ धरा बा तीन चार डिब्बा में, एक डिब्बा कह दिया घियौ धइ लइहैं। ठीक बा माई, जात हई हम पैक कर लिए भाई अपने। हो झिनकुआ के बापा, ई बड़का चला जात बा अपने मेहरिया के लइके। अब कहत बा 4-5 साल अउबे न करब, ऐसे धीरे धीरे ई घर ही छोड़ दे। अब का करबू मालकिन, अब पढ़ाई लिखाई दिहू, नौकरी लाग गए, अब अपने हाथे गोड़े होइ गए, जाए दिया अपन जहाँ रहे कमाए खाए दोनों जने। तू तो बड़ा निर्मोही हया, तोहरे तो मोह लागत ही नाहीं, लेकिन हमार करेज नाहीं कहत बा कि अपने बेटउआ का जाए दी। इतना दिन से सपना सजाए रहन कि बेटवन का पढ़ाउब लिखाउब, उनका काबिल बनाउब, फिर पतोह आए, फिर मजे से अपन ऐश करब। अब सुख करे के दिन आवा, तो ये सब भागम भाग लगाए हैं। अरे जाए दिया मालकिन, अबहीं छोटका बेटउआ, छोटकी पतोहिया थइये हैं ना। चला अब उन्हन का खुशी मना के विदा करा, मुँह ना लटकावा। अगले महीने में तोहर छोटकी पतोहिया के लियाए लाउब हम। चला ठीक है बा फिर। अच्छा अम्मा, अब हमरे सब चलत है ना, लेट होइ जाब ना तो ट्रेनिया छूट जाए। ठीक बा भैया, जब जाता है तो जा, खाना वाना तिनची टेम टेम पर खावा किहा। अरे माई, त टेंशन ना ले, तोर पतोहिया जात बा ना, तब टाइम टाइम पे बनाए के देबे करिहे, खाबे करब सही से। अच्छा माई, प्रणाम। खुश रहा भैया जी, नीके रहा। बाबूजी प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा। अम्मा जी प्रणाम। खुश रहा दुलहिन, खुश रहा, सदा सौभाग्यवती रहा। बाबूजी प्रणाम। सदा सौभाग्यवती भवा। अच्छा अम्मा बाबू, हमरे सब चलत है, आपन ख्याल रख्या। जा भैया, रखा भैया ख्याल। सुनत हा हो झिनकू क बप्पा? हाँ, हाँ, सुनत है मलकिन, का बा, बोला। देखा भाई, 2-3 साल से जब से पतोह आवे लाग, तब से हमार बर्तन मांजे के, खाना बनावे कुल आदत छूट गए बा जाने। अब हमार कुछ करे के नाय मन कहत। मने बहिरे काम तो कई लेबे, लेकिन ये घर का काम हमसे नाय हो पावत है। अब हमरे बहुत असकित लागत है का कुल करे में। सबसे ज्यादा तो बर्तन मांजे का, खाना बनावे का, ई दुई काम हमका एकदम न करे के पड़े तो जान ला ठीक है भाई। तो टेंशन काहे लियती है मलकिन? अगले महीने में हम जात है तोहरे छोटकी पतोहिया के लियाए आउब, आपन बनाए और तू खायू बैठे बैठे। अगले महीने में काहे? आजै जा लइके आवा, यही लागे लइके आवा। हम खाना वाना बनाए ना पाउब, पहिले बताई दियत है। जी, पगलाइ गए हो मलकिन, न कौनो टिउआ धरे है, न दिन बार धरे है, न अंता बंता बना बा, ऐसे डायरेक्ट जाई आनी लाई। अब्बा उनके घरे वाले न भेजिहैं, कहिहैं पहिले बताया नाय, ऐसे अचानक आइ गए आने। पहली दाईं दुलहिन आने जात है, त चरपहिया गाड़ी लइ जाए के परे, ऐसे नाय फटफटिया बैठाई लेहे चला आऊ। टेंशन ना लिया, हमरे नैहरे फोर व्हीलर बा, अब्बे हम फोन कइ दियत है, गाड़ी आइ जाए और जाए के पतोहिया के लियाइ ले आवा। अरे मलकिन, ठीक बा तोहरे नैहरवा में गाड़ी बा, लेकिन जब ओकरे नैहरवा वाले भेजिहैं तबै तो। काम करा, दुलहिनिया के पापा के लगे फोन कइ दिया, कहि दिया कि हम आवत है आने। जो कहिहैं न विदा करब तो? ऐसे ना विदा करिहैं, कहि दिहा कि बड़का बेटउआ बड़की पतोहिया चला गए परदेस, और हमरे मलकिन के तबीयत बहुत खराब बा, बहुत जोर से बीमारी है। माने अब झूठ बोल के हम जाई विदाई करावे? जेतना कहत है ओतना सुना, बका बताई दियत है, हाँ? नहीं तू ही बर्तन मजबा, तू ही खाना बनउबा, सोच लिया। अरे भैया, ई तो विकट समस्या बा भाई। बर्तन तो हमें एकदम न मांजे के कहा। अगर पतोहिया के ना आने जाब, तो हमहिन का बर्तनवो मांजे के परे और खानवो हमहिन का बनावे के परे, और यह ना भैया, कपड़वो हमहिन का छांटे के परे। ऐसे अच्छा बा भैया, जाई पतोहिया लियाए आई। का सोचा? अरे मलकिन, आज तकले कबो तोहरे आज्ञा के उल्लंघन किहे हई कि आजे करबे? चला फिर लाओ पैसा वैसा दिया, 1000-2000, जाई कुछ मिठाई उठाई लइ ली और जाई आनी लाई तोहर पतोहिया। चला ठीक बा झिनकू बप्पा, तू जा पतोहिया लावे, चला हम दइ दियत है 500 रुपया, छेना लइ लिहा छेना। तब के चली बहिनी, टोला भर के मेहरारून का जनाए आई कि आज हमार पतोहिया आए, आइ जइहैं गाना वाना गावे की ताई। गावा मेहरारुओ। अरे जीजी, निया का चार नंदिया ले आई है, तो हमरे सब का गाई, कहतू ना बिट्टी गावे। अच्छा, तो ढूढ़ी बतासा लड्डू तोहरे सब जनी ना खाबू का? बतावत हई, गावा चुपाई मार के। ओ देखा बहिनी, ढूढ़ी लड्डू बतासा तो सब ही खाए का, हमरे सब खाबे। अरे गब्बरवा के माई, इहे कहवलिया करबी? हम तो जाई थी तोहरे सब जनी के घरे तो केहू के लखी थी नाय, तुरंते गावे लागी थी। आ हमरे हियाँ सब जनी मुँह देखी करती है। बहिनी तू गावा, बहिनी तू गावा, दीदी तू गावा। हम शुरू कइ दिया था तो सब जनी गावत जाई। दुल्हनी घर आई, दुल्हन घर आई, नाचो गाओ झूमो, दुल्हन घर आई। अरे लावा भौजी नेग पतोहिया घरे आई। अरे लावा जल्दी नेग पतोहिया घरे आई। अरे बहिनी, नेग चार त पउबे करबू, पहिले नीक के गावा बजावा नाचा, तब दम गौरे नेग पउबू। अरे भौजी, वही के मारे त हम सड़किए पर से नाचत आवत हई, अब घरा ले पहुँच गई, केतना नचउबू। दुलहिन आइ गई ससुरवा, कैसे सपरी। दुलहिन आइ गई ससुरवा, कैसे सपरी। कैसे सपरी हो रामा, कैसे सपरी। कि दुलहिन आइ गई ससुरवा, कैसे सपरी। बूढ़ा बैठी आस लगावै, चाय भी नौ खई पाउब। अरे बूढ़ा बैठी आस लगाए, चाय भी नौ खई पाउब। दुलहिन सुअवै दुपहरिया, कैसे सपरी। दुलहिन सुअवै दुपहरिया, कैसे सपरी। दुलहिन आइ गई ससुरवा, कैसे सपरी। अरे रहै दिया बहिनी, अब रहै दिया, अब ना गावत जा, बहुत गाइ लिहू। दुलहिन भीतर आए, चला भीतरिया, चला। प्रणाम मम्मी जी। सुखी रहा बहू, फूला फला आनंद रहा। देखा दुलहिन, नई नई ससुरारी बा तोहार, तब अपने बूढ़ा से कुछ ज्ञान के बात सुन लिया, ठीक बा? ठीक बा अम्मा जी। सुना दुलहिन, नई नई ससुरारी आए हयू, तो हर बात खूब बढ़िया से सोच समझ के 36 बार गठियाई लिहू, तब वही लागे बोलियो। यस केहू का कुछ न बोल दिहू कि मिर्ची लागी जाए, सुनते भर मा भभभाई लागे। ठीक बा अम्मा जी। हाँ दुलहिन, ई तोहार ससुरारी हुए, नैहर ना हुए। कौनो बात 50 दाईं सोच लिहू, समझ लिहू, ओका अँचरा म गठियाई लिहू, तब वही लागे बोली। ठीक बा अम्मा, लेकिन ई बतावा, ससुरारी तब आपो के हुए, तो का आपो 50 फेरी सोच के, समझ के, तब बोला थिन? अबहीं एक्को दिन ससुरे आए नाय भवा, अब अउते मुँह चलावे लागियो। अच्छा अम्मा जी, सॉरी। हाँ, हियाँ पूड़ी सोहारी ना चले, हाँ, ढंग से रहे के परे, ठीक से। अब बहुत मुँह ना चलावा कर हमरे सामने, ठीक बा? ठीक बा अम्मा। आज के बाद हमसे सोच समझ के बोले, ठीक बा? हाँ अम्मा जी। ठीक बा अम्मा जी, अब आप जैसे कहिए वैसे बोलब। चला ठीक बा। अच्छा सुना बहू, अबहीं चाय नाय बनी बा, त बढ़िया चाय बनाई के और घर मा सबका पियाई दिया। और हे दुलहिन, ऐसन चाय बनायो, ऐसन चाय बनायो कि पीते भर मा सबका तन बदन एकदम झूम उठे। हे अम्मा, उ तो ना बनी पाए। काहे ना बने? बाप महतारी कुछु ना सिखाए के पठाए हैं का? अम्मा हो, ऐसे न बनी पाए, काहे कि दूध तो गैया और भैंसिया के हुए, नागिन का दूध तो हुए ना कि चाय हम डार दिया तो सबका तन बदन एकदम झूमे लागे। अरे, बड़ा मुँह चलावत है तैं, चार दिन आए नाय भवा। हमार कहे के मतलब बा कि नीक के चाय बनाई, वैसे घोर घार के ना धई दिहियो। हियाँ सब बढ़िया चाय पिया थे, उ पानी पातर चाय नाय पी जात हमरे घरे। तो यस कहा ना अम्मा जी, तू तो कहत हऊ कि ऐसन चाय बनावा कि तन बदन एकदम से झूमे लागे। वैसे हमहू कह दिहन अम्मा कि नागिन का दूध हइये नाय ना, नागिन का दूध डाल दीत तो पी लेते सब, तो सबका तन बदन झूमे लागत। चाही में गाय भैंसी का दूध डाले से कहाँ केहू का तन बदन झूमे? हाँ अम्मा, तू ही बतावा। बस कर, अब चुप्पे मार ले। बतावा भला, हम तो सोचे रहन एकदम शांत पतोह मिले, आ ये तो एकदम जवन हाजिर जवाबी मिली गए हैं। आज के बाद ये मेर के बहस न करे हमसे, समझ ले है? नाक न कटाए गाँव भर में हमार। पूरे गाँव में हम पहिले जनाई दे है कि हमका बड़ी नीक पतोह मिली बा, आ तू तो ऐसन जवाबी मिल गए है कि बाप रे बाप। हे अम्मा जी, इतना गुस्सा ना करा, नहीं तो हार्ट अटैक आ जाए। मरी जाब। ई हार्ट अटैक का हुए? हमरे सगरो अटैक आई जाए इकट्ठा। अच्छा सुन, अब तोर बकवास खतम होई गए हुए, त जा कुछ नाश्ता पानी बनाई ले। प्याज धरी हुए किचन में, काट पीट के भजिया वजिया अब छानी ले। अम्मा जी, हमका भजिया नाय नीक लागत। तो अपनी ताई ना बनायु और घर में सबकी ताई बनाई लिहु। तोहरे बुढ़ऊ के भजिया बहुत नीक लागत है प्याजी के, उनके ताई बनाई दिहु। तो हम काउ खाब अम्मा? जवन तै खाती होबी वका बनैले है। हे अम्मा जी, हम त खाई थी चाउमीन, मैगी, पिज्जा, बर्गर। ई कवन व्यंजन है रे? एका त हम नाय कभो सुने रहन। चल ठीक बा, जवन तै खाती उहै बनैले। रसोइया में सब सामान धरा बा, जवन तोर मन कहे तवन तै बनाई के खाई ले है। पिज्जा, सिज्जा, बर्गर, इयन तियन जवन कहत है तवन तै बनाई खाई ले है। सब सामान हियाँ धरा बा, कौनो चीज के कमी नाय न तोरे ससुराल में। जवन तोर मन कहे तवन तै बनाई के खाई ले है। कुल सामान भरा बा किचन में, जवन तोर मन कहे तवन तै बनाए खाए। चाउमीन, पिज्जा, बर्गर, सर्गर, जवन तोर मन कहे तवन तै बनाए खाए ले है। लेकिन अम्मा, एका कुल हम नाय बनाए पाइत। नाय बनाए पाउते? जब नाय बनाए पाउते तो खात हो काहे का? हमहू से नाय बनत दुलहिन कुल, हमहू नाय बनावे जानी थी। तोरे आवत हुए दुलहिनिया तो बनाई के खाई ले है ई कुल, हमरे नाय आवत। हमका तो बस इहे सादा बोदा खाना बनावे आवत है, हथपैया रोटी भय, दाल भात, सहिंदा, पकौड़ी, फुलौरी, कढ़ी, इहे कुल हम बनावे जानी थी। बाकी चाउमीन फाउमीन, पिज्जा, बर्गर, ई सब हमरे नाय आवत। ई कुल हम कब्भौ नाय बनाए, ना हम जानबे करी थी ई सब का हुअत है। अरे अम्मा, ई होटल में मिलत है। हाँ? होटल में मिलत है? ना भैया, ना, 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 ना। होटल के सामान हमरे घर में ना आए। रसोइया में सारा सामान धरा बा, तहिका यही जवन बनावे के होए तवन बनाए खाए ले, लेकिन बाजार का सामान हमरे घरे ना आए। अपने घर में चाहे जवन तै बनाए खाए ले, रोक टोक नाई ना, लेकिन होटल से कुछ ना हम मंगावे दियब। होटल से लाए के हमरे घरे केउ कुछ नाई खात। हियाँ हम छुअक छितिर मचावे ताई न मंगाउब होटल का खाना। का कहियो अम्मा, हियाँ होटल का खाना ना आवत? होटल का खाना खाए बिना हम एक दिन नाई रहि पाइत। हम घर का खाना खाबे नाई करित। संझा, सबेरे, दुपहरे, तीनों टेम हमका होटल का खाना चाही। जब तक चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुछ न कुछ हम खाई नाई लीत, तबले हमरे चैन नाई रहत। कैसे हम जियब हियाँ? अरे तै टेंशन ना ले, हम बाजार से लाए देब तोरी ताई चाट, चाउमीन, समोसा। पागल हो बच्ची तिनचिता? दहिजराऊ, आज तक तोहार महतारी कब्भौ होटल से खाना नाई मंगाइस, अब मेहरी का अउते तू होटल से खाना लावे जात है। हमसे बिना पूछे बिस्कुट तक ना लइके आए तै। नाई फिर हम बताउब तुहका। अम्मा, तू काहे मारियो हमरे पति देव का? बहुत देर से होइगा तोहार तमाशा देखत। चुप्पे चाप चली जाए रसोइया में। बड़ी पति देव वाली भए। तोरे पति देव के साथे ना तुहू का दू चार ठू लगाई दियब। कब से समझावत है इनका बेटा बेटा कहि के, अब बेटा मार कपारे चढ़ी जात है। इनके लगे तो हर बाती का जवाब बाय। अम्मा जी, आप तो बहुत दुष्ट हईन। हमार माई बहु डंडा मारत है, खैंच खैंच मारत है। ना चला, चुपचाप जा, चाय भजिया बनाई ले। अम्मा के हाथे मार खाई ली, वाह रे। आई बतावा, तुहे भजिया नीक लागत है? तुहे नीक लागत है? नहीं, हमें नाई नीक लागत। तब हमहू के नाई नीक लागत। अरे पति देव के नाई नीक लागत, न खइहे त लुआठ बनाउब, भजिया वजिया कुछ न बनाउब। बड़ी होशियारी मारत हिन, बतावा भला सास हुए। लागत बा जैसे एनहिन के हुकुम चले जिंदगी भर। अपने के कहती हैं कि हमार घर हुए, आ हमें कहती हैं तोहार ससुराल हुए। आय, बतावा बहिनी, आ ससुराल त वनहु का हुए। ठिकाने लगाए दिया बुद्धि इनके बूढ़ा के, हाँ, ज्यादा हमरे मुँहे लगी है तब। कहती हैं चाय बनाए लावा, भजिया छानी लावा, ऐसन चाय बनावा कि तन बदन एकदम झूमे लागे। हाँ, बतावा बहिनी, गाय भैंसी के दूधे से चाय बनाउब त केके तन बदन झूमे? नागिन का दूध त बाय ना कि वही लाए हम चाय बनाई दी, सबके तन बदन झूमे लागे। हमका त लागत हमरे मनसेधुए में कौनो दम में धड़ाका नाई ना, एकदम चकचोन्हरा अस बना रहत है हरदम। हाँ, लागत है हमार माई दादा हमार नीक घरे बियाहवै नाई करी। काहे, का होइगा? हमार माई नीक नाई है, उनका स्वभाव ठीक नाई बा। अरे नाही, ऐसन बात ही नाई ना। अम्मा का स्वभाव बहुत अच्छा बाटे। अम्मा वैसे बहुत नीक हैं, बस कभौ कभौ गुस्साए जात हिन। लेकिन तू टेंशन ना लिया, धीरे धीरे तोहरो आदत परी जाए। टेंशन काहे ना ली, तुहू ऐसे बकलोल अस है अपने माई खान। काहे, का होई गवा? काहे अंधरा गा रहा का? तुहे ना देखात रहा, तोहर माई काव काव कहती रही? अरे होई गा, जाए दिया, छोड़ा हटावा। इतनी छोटी छोटी बात ध्यान देबू तो कैसे रहबू ससुरारी में? घर का बड़ी बुजुर्ग हुए, कुछ कहिन देही तो चुपाई मार के सुन लिया, एक काने सुना, एक काने से निकाल दिया। ना टेंशन लिए के चाही, जवन कहे तवन सुन लिया करा, बात खत्म। ए, कौनो हम नौकरानी ना होई, जाने कि सुन लिया भाई। गलत बात हमसे सही नाई जात, जाने कि नाई? अच्छा भइगा, बस करा, अब चला चाह नाश्ता बनावा और अपन काम करा। कौन चाह नाश्ता? नाश्ता फास्ता कुछ ना बनाउब हम। अब हियाँ हम रहबो न करब तोहरे माई के साथे। आई मार के कपड़ा लत्ता भरा और जहाँ तोहार नौकरी लाग बा वहीं चला हमका लइके रहा। अरे ये का कहत है? हाँ, हम सही कहत है। अगर हमका ना लइके चलबा अपने साथे तो हम हियाँ रहब ना, चली जाब अपने नैहरे। तुका हम छोड़ के चली जाब हमेशा की ताई। अरे नहीं, ऐसा ना करियो। तो जैसे कहत है चुपचाप करा, चुपाई मार के कपड़ा लत्ता भरा और हमका लइके चला हियाँ से। हाँ बूढ़ा यही अपन शासन चलावे। अच्छा ठीक बा, फिर चला। ओहो जीजी, मानत हई बड़की पतोहिया तोहार 2-4 साल रहबो करिस तोहारे सथवा, लेकिन तोहार छोटकी पतोहिया त जैसे आई तैसे चली गई। हाँ जीजी, उ तो एक्को दिन तोहरे सथवा नाई रही, उहो परदेस चली गई। का बताई जीजी, पर दुई दुई पतोह के रहिते अकेलइ बनावइ खाए के परत बाय। गजब, नौकी तै तुरंतै आई, तुरंतै चली गई। यक्कौ दुई दिन नाई बनाए के खवाइस अपने बूढ़ा का। अरे बहिनी, का कहती है, एतना सपना सजाए रहन कि बेटवन का बियाह करब, पतोह अइहैं, बनइहैं, खवइहैं, बैठे बैठे खाब। क्यों बहिनी, कैसे नहीं मेहनत मजूरी कइके केतना हिसाब किताब बैठाए के इनके सबका हम पढ़ायन लिखायन है। हाँ जीजी, करत तो रहबै कि हमा काहे का नाई ना, मेहनत मजूरी कुल कई डराई के दहन का पढ़ावे के ताई। बहिनी देखती है, बियाह होइगा, मेहरी आइगा, मेहरी लइ ले भाग गए। अब माई दादा चाहे बनावे खाए और चाहे उपासे रहे। का करबू जीजी, तो घरे घरे के लेखा हुए। पहिले दुई जने रहन, फिर चार जने भयन, फिर चार जने से छह जने भयन, फिर आए के बहिनी फिर दुइये जने रहि गयन। सोचे रहन पतोहिए अइहैं, बनाए बनाए दइहैं नीके नीक, बैठे बैठे खाब। तवन जबले अपना न बनाउब, तबले बहिनी सूखी रोटियो न मिले अब।